खलियानी जाती। मरजाल कि हमार दोनों बेटवा अपनी अपनी पतोहियन का नैहरेन से लइ आवइ। मंझिलौना, मंझिलौना रे। का आय अम्मा? अरे बेटवा, तुमका देखात नहीं बूढ़ी आँखिन से? माँ धुआँ मइहाँ वही रोटी बनाए बनाए दईत है। अ ना त तुम अपनी दुलहिन का लाओ, ना छोटकऊ अपनी दुलहिन का लाए। अरे भैया, लइ आ, नैहरे में बैठाए परे दुइ दुइ महीना से। अरे अम्मा, छोटकौना से कह देवा लइ आवे, अब हमार दुलहिन आवे के तैयार नहीं, नहीं है। अरे बच्चा, बियाह शादी काहे करा गवा रहा है? हाँ बच्चा, नैहरे में बैठा बियाह शादी करा गवा रहा है। महतारी के दुख तकलीफ परेशानी तुमका पंचन का ना जानी परी। बस मेहरियन का बैठाए रहा मइके मइहाँ। अब खाए के बेरी जब गोहूँ धान कट जइहें तो हियाँ देखाई परिहें सब जनी फिर। अच्छा ठीक है अम्मा, हम जाइत आन लाई जा समझाए बुझाए के, लेकिन तुमहू गारंटी लहाओ, लियो गारंटी लियो पहिले कि जौन है तुम इगी तिगी ना करे हम तीन पाँच हमारी मेहरिया से, काहे से तुम ज्यादा लड़ते झगड़ते हो फिर। कब रसोइया मा आई तो रसोइया मा यहाँ कुट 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 लगाए रही हो, बाहर भीतरे जाई, भीतरे बर्तन मांजी तो वही मा कानून टोका टाकी, खाना बनाई तो वही मा टोका टाकी, तुमहू तो सूधे नहीं बैठत हो, यही से का पतोह है तुम्हरे लगे आवे के तैयार नहीं होती। अरे भैया, अल्लाह या तो तोरी बहिन है, अपन दोनों तीनों मिलके, दोनों मिलके अपन काम धंधा कर लियावा करिए। वहाँ पढ़े जात है बेचारी, कहाँ तक का करे। अब वह सयानी भई, अपन भौजैवा के साथे रह के सहूरो गुण ढंग सीख लई, अब अपन रह लई साथे भौजैवा कहिया। वह काली कहत रही, "अम्मा भाभी, भाभी का मंगाई लियो, भाभी के साथे अच्छे से रहबे, भाभी हमार बड़ी नीक है।" ले भैया, हम कुछ ना कहबे, हम चुप्पे एक कोने बैठी रहबे बाहर, हमका खाना दाना से मतलब है बस। ठीक है अम्मा, हम जाइत फिर आनी लाई जाए। हाँ, जाती नहीं भैया, जा, कह के पूछत जब आनी ला जाए। ए अम्मा, ती पैसा दे दे तो गाड़ी में यहाँ पेट्रोलवा डरावे का, यहाँ पैसा नहीं, नहीं एको। अरे बेटवा, हम बूढ़ी पुरनिया, हम कहाँ पैसा पाई आए, कहाँ पैसा पाई? कमातू धमातू है नहीं, यही घरहिन में यहाँ परे रहत, जौन कटिया बिनिया से अनाज आवत, बस यही खाई लिया, हम घूमा करत परे रहत, ऐसी वैसी ताश ख्याला करत बैठी दिन भर गाँवन में यहाँ, जा मंजूरी धतूरी करत, तीनी पैसा रहे तुम्हारे जेबे में यहाँ, आज महतारी बूढ़ी से मांगत हो। अब का करी अम्मा, काम धंधा लगते नहीं तो का करी, कहाँ का जाई उफारी रही। अरे जा भैया, बातें ना बनाओ, करे चाहे मनई तो दुनिया भर के धंधा है, जो करे ना चाहे तो। अच्छा अम्मा, तो पैसा दिया है कि ना दिया है? फिर हम कहूँ से मांगी जाए कर्जा काढ़ी तो पेट्रोल डराई गाड़ी में। ए भैया, चाहे कर्जा काढ़ी, चाहे जस, हमारे लगे रुपया नहीं ना, नहीं तो साइकिल से चला जा। ए अम्मा, साइकिल से जाबे तो हमारे ससुरारी वाले कहिया कि देखो दहेज में गाड़ी दी ना, आ वहीं साइकिल से मैं बिटिया कहिया आने, यह तो नहीं नीक लागत है। आखिर खेती पाती में जो रुपया अनाज गेहूं धान बेचत है, वो कहाँ का जात है कुली? वही में से दई दे धरे हुए तो। अरे हो मानी ना, चलो अच्छा चलो निखार के दई चले। 50 बार बूढ़ा जब तक भीख की तरह मांगा ना रुपया, जब तक दिया है ना बूढ़ा निकाल के, का जानी मर जइहैं, खोपड़िया पर लइके बांध ले जइहैं। जाया ती, जलेबी लेबी ले लिहा रस्ता में यहाँ, ससुरारी जात है, ऐसन हाथ हलावा ना चले जाए। 2000 रुपया दीना, 2000 में यहाँ तेल पेट्रोल डराई लिहा, जलेबी लेबी ले लिहा। अरे ठीक है अम्मा, उ तो हमका पता है ससुरारी जाई, छूछे हाथे थोड़े चले जाबे। अच्छा चलो अम्मा, चली तो फिर, अब आए रहन 2 घंटा में लइके। ठीक है बच्चा, ठीक है, जाओ आराम आराम से चले जाओ। चलो आज चला गा बेटवा, लइके चला आई बहुरिया कहिया हमरे पतोहा का, त आराम से हम छुट्टी पा जाबे। कुछ नहीं, अपन ती दुआर उआर रखावा करबे, रोटी दाना से हमरे धुआं लागत, मार रतौंधी होती जैसे। अब नहीं हिम्मत पर, चश्मा अस्मा टिस्ट है, डॉक्टर बताइन धुआं से दूर रहो। लेकिन का करे, हमारी पतोहिया जब देखो दुई के दुनो नैहरे में बैठी रहती। काय अम्मा, भैया गवा है गाड़ी से, कहाँ का गवा है? अरे बिट्टी, तोरी भौजी का नहीं गवा है। हम कहन ले आ अपन जौना चूल्हा मइहाँ धुआं लागत, हमरे रोटी वोटी बनावे के हिम्मत अब नहीं परत, ले आ अपनी अपनी पतोहियन का, तो वह गवा मंझिलवा भैया तुम्हार। हे अम्मा बढ़िया, लेकिन आए अम्मा एक बात अउ कहे देइत है, अब की भौजी आवे तो वही का ज्यादा सतायो ना, काहे से तुम्हार जबान बहुत चले लागत, ठीक है? आराम से रहे वही के साथे, हाँ, तब्बे भौजी टिकी नहीं, फिर अपने मइके भाग जाई। अच्छा नानी ठीक है, हमका सहूर बताए रही, वहू के जबान तो बहुत चलत रही। अच्छा ठीक है अम्मा, बहुत प्यार मोहब्बत से रही है तो भौजी नीक नाक रही अच्छे से, हमहू प्यार मोहब्बत से रहबे। और हाँ एक बात अउ अम्मा, भौजी नए नवाधा है बहिन, इतने दिन कहाँ बियाहेन के भई है। ये का कहा था, सुबेरवा सुबेरवा वही का जगाए ना कि सुबेरवा जगाई देतू है, और झाड़ू पोछा कहिया चौका बासन का हमका जगाए दिन करे। जब वही के उठक होई, अकिल होई तो उठबे करी अपने आप, और नहीं ना उठक होई देर सबेर उठी, लेकिन जगायो ना, हम अपन जाग जाब, उठ के चौका बासन सब रोटी दाना कर लियावा करबे। जब उठी तो करी, कौनो काम का ना रहे, जो मन हुए जौन करी, ठीक है? तब वह रही भौजी। चलो अच्छा ठीक है दीदी, चलो चलो फिर खाई लिए, चलो रोटी वोटी, स्कूल से आई। हाँ अम्मा दिया निखार, भूख लागी, अब खाए के जल्दी से सफाई वफाई कर लीन जाए, पूड़ी सुहारी लड्डू बड़ा कढ़ी पकौड़ी जौन जौन भौजी के पसंद है सब बनाई लीन जाए, जौने भौजी आए के खुश होई जाए, नहीं आए कही कि आजे आन आजे हमका खाना में लगाई दीहिनी। अब भौजी तो नई नौधा है बेचारी। ठीक है अम्मा। अच्छा ठीक है, रसोइया में हम बनाए के धरियन, निखार के खाई लियो, खाए के चौका बासन कर डारो, आ जो मन हुए अपनी भौजी खातिन बनाई लियो जाए। हम जाइती हरियरी ले आई जाए, उचारे ले जाए भैंसीवा खातिन। चलो ठीक है, अच्छा जाओ फिर हम खाए लियो, खाए के चौका बासन करके हाली से बनाए ले जाओ, तुम चली जाओ खेते। अब की अपने भौजी के साथे खूब अच्छे से रहबे, अब भौजी के साथे रहबे, जैसन भौजी आइ जाई, जाबे कालिन के स्थान पे यहाँ दर्शन कराए लेबे, जौने हाँ, महीने भर के भीतरे में यहाँ लड़िका दइ दिए, जल्दी से बुआ बनि जाई। तीन तल्ला के झुमकी मंगवाए अपनी भौजी से नेग चार में, हाँ। अरे हम तो ल्याब भौजी सोने वाला कंगना। चला इतने सारे आइटम साइटम बनाए लीन भौजी खातिन, जल्दी आवे गरम गरम फिर पकौड़ी वकौड़ी छानी दई। बिट्टी, हो अम्मा, अरे ला आन तुम्हरी पतवाह कइहाँ। अरे लागत हमार भौजी आइ गे भैया घर आवत है। चली देखी तो चले ती। पानी वानी लइके जाई भौजी खातिन। पाँव धोए लिए हुए। अब हियाँ खड़ी रह, रुक जा, हमार बहिनीवा आवत होई। पानी वानी धार वार दइ दई अम्मा, तो फिर भीतरे के जायो। अरे ले आए अम्मा, कहाँ हो धार वार पानी वानी? ठीक है जी, अंदर न जाबे हम। ए भैया, तुमहू साथे खड़े हुआ है ना, साथे धार दइ दे दुई जनन के। अरे दादी अम्मा, तुमहिन अम्मा काहे बनी जातू, अम्मा कहाँ का गए? अरे अम्मा उता होई, अब अम्मा खेते के गए, तब अम्मा खातिन का भौजी खड़ी रही है हमारी। चलो अच्छा ठीक है, भौजी तुम्हार थक गए हैं, जल्दी जल्दी अपन जो करे के करो, भीतरे ले जाओ फिर। ओम सारी बला नजर से उतारती हैं भौजी को। हाँ? भीतरे लइके अब्बे न जाए, तई धार वैसी छोड़ी आई जनी भीतरे, तब फिर आई थी खड़े रहबे। आए गए भैया दुल्हन लइके? अरे अम्मा, हम तो कब्बे से आए गए, तुमहिन नहीं रही। अच्छा, ये रुका, आवत है, धार वार दइया। अरे अम्मा, धार वार तुम्हार बिटिया दइ दिहिस सब, तुम रहि गई पाछे, गए हुआ नीमी तरे धार वार दइ के ना आवे, जल वल हुआ चढ़ावे। अच्छा चलो ठीक, फिर खड़े का है, चल तू नहीं भीतरे, धार वार दइ तो दिहिस। अरे अम्मा, बहिनीवा बिट्टी मना करि गए, कही जब तक हम आई ना अबे नीमी पानी छोड़ के, जब तक जायो नहीं, इठे खड़े रहो। हे भैया, अब आए गए, चलो हमारे साथे। चलो, साथे का रास्ता बतावे का, घर के रास्ता नहीं जानित का, भागो पछरा जा दियो। नहीं, नहीं भैया, जस जस कहबे, जस जस करे के परी। अब नई दुल्हनी है, नई भौजी है, कौनो में पुरान धुरान थोड़े होई गए। अरे चलो, नौटंकी ना करो, चलो अपना जौन है, पानी पत्ता दिए चले भौजी का। अरे, ई का रास्ता रोके खड़ी, जाए नहीं देती अपनी भौजी का यहाँ भीतर, हमहू जाई अपन घूम आई जाए गाँव में। अरे नहीं भैया, ऐसे कैसे जाए दई? पहले नेग अचार निखारा तब भौजी के भीतरे घुसे दिया भाई। हाँ, देख रे, नेग अचार मांगत है, दई दे जौन दिए खोए अपन रुपया 16 आना। ए अम्मा, रुपया 16 आना से काम ना चली, हाँ, कम से कम 5000 रुपया दियो। पगला वगलाई गई का? बा बियाहे में यहाँ एक बार पैसा लइ चुकी, कौनो बियाह करके थोड़े लाइन तुम्हारी भौजी का, हैं? आने के लइके मइके से आए ना, भाटा उनका जाए दियो, कई बार नेग अचार लिया हो। ए भौजी देख रे, भैया गुस्सा है भौजी, गुस्सास ना तो वही नहीं आए, चाहे वही नहीं आने के ला, चाहे बियाहे में दिहे तो का भवा, जौन वही के रसम रिवाज आए, वह मांगी रही, जौन वही के हक आए। अबे नहीं नवाद है तो कौन बड़े पुरान धुरान तो दुल्हन होई गए, 2 महीना तो बियाहे के भई अबे। ए बूढ़ा, तुमहू जनतो कि अबे हम कुछ कमाइत खाइत नहीं ना, काम धंधा मा ड्यूटी डाटी छूटी बैठी, कहाँ से दे दई निका? जौन दियो का तुमहिन दे दियो। चल अच्छा बिटिया जाए दे, तोहिका जौन कहिए जौन पायल सायल बनवाए दे अब। ए अम्मा, पायल वायल हमका ना चाहिए, सोने के चैन ले आबे, हाँ, रोज का पहिरे वाली। अच्छा चल ठीक है, भीतरे तो जाए दे भौजी का, बनवाए दीन जाई बाद में। ए अम्मा, झांसा ना दिया हमका, इतना बियाहे में कह रहा कुछ नहीं बनवाए, इतना बहिन बियाहे का भाई उधार परा है। अच्छा चलो भाग पछरू, बनवाए दीन जाई, जा हटो। जाए रे दुल्हनिया, देखे का का लियात बिट्टी, जा भीतरे जा, यहाँ कब तक खड़ी रही है दुआरे। भैया का बड़ा मारी माया पीरा है कि हमार दुल्हन कहूँ मारी थकी ना गई हुए। जाओ लई जाओ भीतरे जाओ, ना दियो कुछ, तुम्हारे हैजा कटाऊ, तुमका कुछ ना जूरी कबो। हाँ? जा दुल्हन जा, पतोह रानी जा, भीतरे जाओ, पानी पत्ता करत जाए, काम धंधा अपन काल से संभारे फिर। ए अम्मा, हम तो अपन दुल्हन ले आए ना, छोटकौना से कह दे तुमहू ले आओ, आनी लाओ, दुई जनी साथे मिले देवरानी जेठानी करा करिहे काम धंधा। आखिर हमार दुल्हन अकेले कहाँ तक का करी? देख ले रे अम्मा, भईवा के तो बहिने से पिराए लागा। देख ले रे अम्मा, भौजी हमार नीक है, भईवा काटे लागा। जाई तो हम घूमाए, और भाई संझा का यहाँ खाना वाना बना के धर लियो। हमहू जाए भौजी के साथे काम धंधा करवाए ले जाए। चलो दुल्हनिया वो आई गई, छुट्टी मिली, छोटका कहिया अनवाई पठाई कौने दिन बोलाए ले, अपन रोटी दाना हरा चौवा गोबर करकट सब चीज से छुट्टी मिल जाए, दोनों जनी करा करे मिलजुल के। ला ला ला। आ गए बेटवा, ऐसी आ हमारी बगलिया बैठा हुआ है, तुमसे कुछ बात करेगा। हाँ अम्मा, का कौन बात करे, बताइए कुछ। हे बेटवा, मंझिला दद्दू तो तुम्हारा आनी लाए, बड़किया रहती नहीं, वो बम्बई में रहती, और तुमहू जाओ अपनी दुल्हनी का आनी लाओ, साथे मिले अपन दोनों देवरानी जेठानी करा करिहे काम धंधा। ठीक है अम्मा, कहतू तो आनी लाई थे, कह दिया दोनों जनी सोच समझ के रही हैं, लड़ाई दंगा हमका ना चाहिए। देखा आज संझक बात करी ससुर जी से, पठे दिया है तो हम कालिन चले जाबे, आनी लउबे। अच्छा चलो ठीक है बेटवा, जस कहा हमका बताई दिहो फिर। पंडित, जा भौजाई आई गए, अब सेवा कराओ भौजाई से। बिट्टी कहाँ का नहीं देखात है? बिट्टी तुम्हार भौजाई के साथे घुली मुली है, जुटी वही काम धंधा करावे में। ठीक है, नंदे भौजी मिलके करें, बढ़िया है। हे भौजी, टेंशन ना लियो, हम साथे मिले सब चीज करावा करबे, फिर तुम्हारी अकेली नंद आहिन हम। काहे के टेंशन लिया बे बच्ची, जब इतनी बढ़िया नंद हमका मिली है तो। हाँ भौजी, वह तो है ये। देखो तुम्हारी खातिर इतनी व्यवस्था करे ना, हम कहेन हमार भौजी आइ जाई तो गरम गरम पकौड़ी बनाइ लेब। अरे तुमका बनावे कौनो जरूरत नहीं बिट्टी, तुम बैठो, देखो हम बनाए के, देखो अम्मा बाहर बैठी हैं, और सब जने होइहैं, छोटकऊ होरी होइहैं, चलो दई चले लेके बनाए के। हमार भौजाई बहुत समझदार होइ गए, पिछले बार आई रहे तत्ती समझदार नहीं रही जैसे। पिछले बार आन ना जब बियाह होई के तो नए नौधा रहन, थोड़ा एडजस्ट हुए में हमका टेम लागत रहा, लेकिन अब की थोड़ा समझदार तो होइ नहीं गए ना। तो चलो हम बिट्टी हाली हाली बनाए लई, फिर अम्मा के चला पकौड़ी दे चला, बाहर बैठी हैं, हाल चाल अम्मा के लइ ले, ग्वाड़ वाड़ दबाई दई। देखी तई पतोहिया होरी का करती, का बनौती, का छौंकती बघरती हैं, बोलाई तो। बिट्टी, बिट्टी रे। अरे अम्मा, भौजी आई, हम नीक नीक बनाई, बढ़िया बैठ के खाब। अब तो हमका ना कपड़ा प्रेस करे के परी, ना कपड़ा धोआवे के परी। बिट्टी से कही तो वह सुनत नहीं ना, कम से कम भौजाई आ गए, अब हमका छुट्टी मिली। आइत है अम्मा, आइत है भौजी के साथे पकौड़ी लेके। आई जा छोटकवा भैया, तुम आ बैठाओ। हे अम्मा, लिया पकौड़ी बनावे लागे न है, हम कहन ला पकौड़ी कौड़ी बनाई दे अम्मा, खवाई दे। अरे बच्ची दुलहिन, काहे अउते आवत अबहिन, एक रोज ना बीती ना दुई रोज, अबहिन अम्मा परेशान हुए लागे। अरे अम्मा, काहे नहीं, भौजी आई, अब बनाए बना नीक नीक आइटम साइटम खवाई, तो एका का करे के, बढ़िया तो है। हे भौजी, हमार कपड़ा धोए डारे और प्रेस कर डारे हो, काल बराते जाए का है। ठीक है देवर जी, धोए डरबे, प्रेस कर देबे। हमार भौजी बहुत नीक, जब से आई, जब से काम धंधा में लाग गए। हाले अम्मा खाई लियो, लियो देवर तुमहू खाई लियो। अबे अउ जौ कहियो जौ बनाई देबे फिर खाना वाना। जब से हमार दुलहिन आई जौने रोज से वही का काम धंधा पढ़ावे में जुट गए तुम पंचे। कहू कपड़ा प्रेस कर दिए, कहू धोए दिए, कहू पकौड़ी बनवाए रहा। हमारी दुलहिनी का आराम नहीं न, कहेन ना छोटकऊ कहिया बोलाई लिए, दोनों देवरानी जेठानी मिलके काम धंधा करा करिहैं, तो कहू से नहीं सुनाई पड़ा। अब बैठ बैठ हमारी दुलहिनी से कपड़ा छटइहैं, प्रेस करइहैं। का भैया, अबे ना दू चार रोज बीती ना सेवा कइस, तुमका पहिले दिक्कत हुए लाग। पतोहिया कत्ती दिक्कत ही नहीं ना, मनबढ़ बनाए रहा दुलहिन कहिया, यही तना कहि के खोपड़ी चढ़ा लिया है एक रोज तुम। हे जी, ये भी काहे बुआलत हो? आखिर नंद आही, देवर आही, सास आही, इनके ना करबे त कहि के करबे? काम धंधा तो करइन का परी। आ फिर ना करबे त तुमहू कहियो कि आन आनी के लइके आन है, तो कुछ करती नहीं काम धंधा, काहे खातिर आनी के लइके आनी खातिर। अब की हम समझदार होई गए, हमार अम्मा समझाए बुझाए के भेजी सी, हम सब कुछ काम धंधा करबे। ऐसी आओ तुम, तई हमारे साथे दुई सिगरेट बात करे। सुनो, ऐसी ज्यादा काम धंधा करे के जरूरत नहीं, ठीक है? टीवी लगवाए दीन, बैठ के तुम आराम से टीवी देखो, सीरियल देखो, साथ निभाना साथिया आवत है। हाँ, सब चीज अच्छे अच्छे नाटक वावत देखो, अपन हाथ वाथ गंदे गुंदे ना करो यहाँ काम धंधा के चक्कर में यहाँ। हाँ, और कल्या है, बिट्टी है, देवर है, अपने हाथे कपड़ा धोआवे, फींचे छांटे नहीं, अपनी मेहरिया कान के लइके आवे। खाली तुम बहुत ज्यादा कर दीन करो तो बूढ़ा कर दीन करो, और ज्यादा इन्हों को ना करा करो, बार बार झारा ना करो, इनके चोटी ओटी बांधा करो, खाना वाना बना के दे दीन करो, तने बहुत आए। सही कहे तुम। ए जौने रोज से आन बिट्टी कौनो धंधा नहीं करती। हमहू कहवैया रहन, लेकिन नहीं कहन, हम कहन का कही, का कही, अब नए नए आए ना। चला कौनो बात नहीं, अब तुम कही दिए तब ना करबे काम धंधा। देखे रे अम्मा, देखे रे, भौजी खराब नहीं ना, भैये खराब, भैये, भैये नहीं चाहत कि घर में कुल काम ना करे, तबहिन तो बार बार ये जानबूझ के मइके भेज दिया भौजी का। हाँ अम्मा, ई तो सही बात है, मनबढ़ भैये बनावत है। ए अम्मा, एक चीज और देखे ना अम्मा, खिड़की के बाहर देखेन चाट के दोन्ना, समोसा के टुकड़ा, अउ गोलगप्पा, चाउमीन सब परी रहत है। भैया लाए लाए चुपे चुपे खियावा करत। हम पंचे हार बाहर के करी धंधा, मरी जाइत, भैंसी चरावे जाइत दिन भर, हम पंचन का कहियो नहीं कुछ लाए के दियात। अब भौजी जौने रोज से आई, भौजी के लाए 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 दुनिया भर की चीज बा त पटासिया रहत। मनबढ़ तो बढ़ाए ना दहिजरा का पूत, पाई यहाँ एक दिन, पाई अच्छे से। चलो हमारे साथे चलो हियाँ से, हियाँ कौनो जरूरत नहीं। काम धंधा करी भाई, खाना वाना बनाई भाई, बस बहुत आए। अच्छा ठीक है अम्मा, हम जाइत है, पकौड़ी अकौड़ी बनाई दीन, बाकी खाना बिट्टी बनाई है। अब इन्हन का यहाँ बनाई लिए दियो। अब इन्हें हम आए ना इतनी जल्दी, अब थकी गए सब काम वाम करके, अते दिन से करी रहे ना, अपन जौन है बिट्टी बनाई लिया है। वाह भौजी वाह, दुइन चार रोज भई नहीं ना भाई तुमका खवाए कि जबान चले लागे। ई तुम नाय बोलतू भौजी, भैया के बोला ही बोली रही। तुम्हारा तो खाली शरीर है, बोलत भैया तुम्हारे अंदर से। का भैया बोलत बिट्टी, हैं? का भैया बोलत ही? अउ का करे माँ दुलहिन, दिन भर खाना पानी, कपड़ा लत्ता धोआ, प्रेस करो, यह लागी जौने दिन से आई, जौने दिन से। ओका नौकर बना के रखे तुम पंचे। दहिजरा का पूत खपड़ी बैठाई ले, खपड़ी बैठाए के नचा वही का। दहिजरा का पूत, वह काम करा चाहत, घर संभारा चाहत, ई संभारे नहीं दियात है। एक बात कान खोल के सुन ले रे मझिलौना, काम धंधा ना करी तो दुलहिन से नहीं करावा चाहत तो रह ले, अपन डियारा डम्मा ले ले, अपने अलग कुरिया छप्पर धर ले, अपन रहू जाए अकेले। हमरे घर में रहे कौनो जरूरत नहीं। काम धंधा दिन भर करत नहीं, ऐसी वैसी एहर वहर पूरे गांव बैठ बैठ ताश खेलत, अब आवा संझा खाई लियात, फ्री फंड कहिया, न मजूरी करे न धतूरी, अलग रहिए तो ही पता चल जाई कैसे आटा दाल चाउर का भाव है। ठीक है, यही लग ले सामान निखर कुरिया धई के रहा जाए, ये घर में रहे कौनो जरूरत नहीं तोई का। बिल्कुल सही जवाब दिहा अम्मा, बिल्कुल सही। भैया कुछ वैसो ड्यूटी डाटी नहीं करत, भौजी आई तो काम धंधा करवावे खातिर कि चलो ती हेल्प मिल जाए हमार पंचन के, तुम्हारी अपन, तो भौजी का यहाँ काम धंधा करे से मना करत। ठीक है, इनका बाहर करो। हाँ ठीक है, टेंशन ना लियो दुई जनी, आज जाइत अपने दुलहिनी के आनि लइ जाए, आन लइ जाए, अपन रहा है, हमार दुलहिन काम धंधा कराए है, इनका भगाओ बाहर करो, काम धंधा नहीं करवावे तो। रहि लियाबे बूढ़ा, रहि लियाबे, का हमका कमावे खवावे नहीं आवत अपनी मेहरिया का? कमाए लियाब, खवाए लियाब, लेकिन तुम्हार पंचन का नौकरानी नहीं बनावे क हमार दुलहिन कइहाँ। चल रही है, कुरिया छप्पर दइके वैसी वाले पिछुआरे वाले मइहाँ, वैसी छपरा उपरा परा, वही मइहाँ अपन डियारा डम्मर अपन बैग वैग उठा, वही में धर लीन जाए। आजे सबहिने से लग गन से लग। चलो, हमार जहाँ मनसवा कही जहाँ तो रहबै जाए, हमका तो भले ना, दुई रोटी पुट्टे से बनाई ले आवा करबै, खाई ले आवा करबै। हाँ, दुनिया भर के झमेला छुट्टी मिली। चलो। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जइहो काहे ना, लेकिन हमरे लगे हाथ फैला के मांगे ना आयो, जौन पेट्रोल तक के पैसा नहीं जुड़ती, जाओ। ना मांगे अब बूढ़ा, चाहे जहाँ से कमाई खवाई अपनी मेहरिया। देखे रे अम्मा, दुई चार रोज नहीं भई, भैया के बोल देखे कैसे बदल गे। अरे भौजी नीक है, भैया पट्टी पढ़ावत है, भैया का जानी कौन दिक्कत हुआ था। ए बच्ची, ये पकौड़ी सकौड़ी रखी आव जा, हम ना खाबे, हमार खाए के मन नहीं। औते आवत दुई चार रोज नहीं बीती कि दुनिया भर के लड़ाई शुरू भई। जा बेटवा हो, जाओ आनि ला जा तुम अपनी दुलहिनी का। अम्मा तो टेंशन ना ले, हम अबहिने जाइत, यही लग गया अपनी दुलहिनी का आनि के लइके आइत। जा भैया जा, आनि लइहे भले रही, हमहू कहिया नहीं, हम कहाँ तक का करी, चार चार हरहा भैंसी अम्मा पाले है, कहा हरहा भैंसिन मइहाँ चरावे जाई, अब कहा जौन है घर मा धंधा कराई, अब घर मा अम्मा जौन है कि यहाँ धुआं मइहाँ एका खाना बनावे के नहीं, डॉक्टर मना करे। तुम अपनी दुलहिनी के लाई आ जा भैया, तो अपन साथे मिले घर मा खाना रोटी दाना बनावा करी। हे डार्लिंग, यह कुरिया बढ़िया रही। हाँ, पिछुआरी के है लैलिन का, यही ठई दुई जने रहा जाई, यही कुरिया तरी, यहीं बनाओ खाओ आराम से रहा। बसनवा तो एतने है ना है, बासन अउ लावे परी, एतने बासन थोड़े होई जाई। हे जी सुनो, बासन वासन अउ ले आओ, राशन पानी ले आओ, अम्मा तो कुछ दिहिन नहीं ना। अब अलग होई गए हो, तो व्यवस्था तो करेन का परी, साग सब्जी ले आओ जाए, अउ आटा ले आओ जाए, थोड़ा आटा, थोड़ा चाउर दिहिन अबहिन बनावे भर का, बाकी साग सब्जी, तेल मसाला अउ सब चीज तुमका लावे परी। तावा नहीं, नहीं, वहाँ पीढ़ा बेलना नहीं, न करहिया नहीं, सब्जी काहे न छौंकबै? ई सब चीजें ले आओ, खाना बनाई। हाँ सुनो, कोठरिया मइहाँ खाली है, कोठरी है, कुरिया है, इमा कथरी गद्दा कुछ नहीं, तो एक गद्दा ले आयो, ओढ़ना खातिर एक रजाई ले आयो। अरे यार, तुम तो इतना लंबा खर्चा एक ही दिन मा गिनाई दिहो। अबे धीरे धीरे सब व्यवस्था करा जाई। अब आज जौन है जस है काम चलाओ। काम का चलाई? खाली आटा दीन अम्मा, अब खाली जौन है चाउर दीन, तब का खाली रोटी भात बनाई? आखिर कुछ तो चाही, वही के साथे दाल सब्जी कुछ चाही, चटनी चाही, चटनी भर का सामान नहीं ने, मिर्चा लोन तेल कुछ तो ले आओ, चटनी बांटी लई। अब अलग तो हमहू रहवैया चाहित रहन, यही मारे नहीं करी, कहित रहन कि तुम काम धाम करत रहन, कसक अलग होई जाई, का खाबे माटी? अरे यार डार्लिंग, धीरे धीरे सब होई जाई, जौन है तौन बनाओ। का है डार्लिंग, डार्लिंग लगाए, जौन हुए तौन बना, जौन हुए तौन बना, है? का बनाई लई? का खाली ये चाउर या रोटी बना के तुमका लिलाई दई दहिजरक पुताऊ? जब तुम्हारे सावा कासी नहीं रही, तो काहे खातिर अलग होई गए रहे? अरे यार, हम तो तुम्हारी सुविधा खातिर अलग होई गन कि तुमका जौन है कौनो दुख तकलीफ ना पड़े उ घर मा, सबके साथे रहिए तो करे करे कोई होई जाई हो। दहिजरक पुताऊ, कम से कम हुआ उई घर मा साग सब्जी, बरा सुहारी, पूड़ी, दाल भात सब कुछ खाई तो रहन नीक नीक। दूध दही सब कुछ, चार चार भैंसी हैं, दूध दही सब कुछ मिलल रहा। अब खाली चाउर और खाली आटा दई के बूढ़ा भेज दीन। अब बताओ कसा कसा का रह लीन जाई एमा, हैं? साग सब्जी तो कम से कम ले आओ। अरे यार, कही तो है, जऊ है तऊ है बनाओ, और कुछ है नहीं ना भाई, हमें लगे 1 रुपया नहीं, 1 रुपया नहीं ना, काल से धंधा ढूंढबई। 1 रुपया नहीं जब तुम्हारे जेब में, तो का करे के अलग होई गए रहे? बड़े तुर्रम खा तो बना था। ई का यार, ई डंडा वंडा काहे निखारी ली है? यही डंडा से तुमका कूटे का है, दहिजरक पुताऊ। जब तुम्हारी औकात ही नहीं रही, तो काहे खातिन, काहे खातिन ही हमका अलग करियो है? हैं? ये चटनी भात रोटी सूख, रोटी सूख भात चबाई। हरिया न मारबे का यार करत हरिया? अरे, अरे भईवा बहिनीवा दौड़िया, दौड़िया। अरे तो भौजाई हमका मार डारी रे। हे अम्मा, ये जैसे मंझले भैया के आवाज सुनाई पड़ रही, लड़ाई तो नहीं कर दीनी? ये अम्मा, चलो जल्दी चलो, जैसे भौजी या भैया लड़ाई करीन ही। हे न मार रे, न मार दुल्हनीवा, न मारू रे, हम तो तोरे भलाई खातिर अलग भयन रहे। भलाई खातिर दहिजरक पुताऊ अलग भए, भलाई खातिर। यहाँ खाई खाली आटा चाउर फाकी हुआ। हे भौजी, ई का कर तू डंडा से हमारे भईवा का मारतू, तुम्हें शर्म नहीं लागल, लाज नहीं लागी, हैं? तुम तो पंचे बोले ना, जहाँ खड़े वहाँ चुप्पे खड़े रहना, नहीं ये के मुंगरी तुम पंचे पाई गई हो। जौने दिन से आए वही दिन से नौकरानी तुम पंचे बनाए के हमका रखे हो। आ ई दहिजरक पुता लइके अलग होई गए, न कमाई न धमाई कुछ। कहीं साग सब्जी ले आए तो कहा हमारे जेबे में रुपये नहीं ने, ले लिए प्रसाद, कमाती काहे नहीं ना? नहीं, नहीं, ये तो भौजी तुम सही करेव, कमात धमात तो है नहीं, रोज रोटी तूड़त है बैठ के ही। अच्छा ठीक है, छोड़ी दे, बहुत बढ़िया करे, प्रसाद दे दिए। अब कमात धमात नहीं, मेहरी कहिया चढ़ाए खपड़ी पहिया पाई गए प्रसाद। हे अम्मा हमका बचा ले, तोरे ग्वाड़न गिरी त अम्मा हमका बचाई ले, बचाई ले अम्मा तोरे ग्वाड़न गिरी त। अरे मेहरी कहिया बहुत सरपा चढ़ाए रहन अम्मा, पाई गए प्रसाद। यही लिए कहा थे भगवान मेहरी का ना चढ़ावे के चाहिए। देखे बहिनी होरी, यही लिए कहा थी कि मेहरियन कइहाँ खोपड़ी पइहाँ ज्यादा ना चढ़ावे के चाहिए। मेहरियन के खोपड़ी पे चढ़िया होते आवत तो मेहरिया फिर आती मुतिहैं, और वही में तुमहू पाई जइहो, बीच में पिस जइहो। हाँ, यही लिए बहिनी हमेशा, हमेशा मेहरियन कइहाँ भैया बाबू लोग हमेशा जौन है यह समझावे के है, शिक्षा दिए के चाही कि बहिनी का मानो, हमरे भाई का मानो, देवर का मानो, जेठ का मानो, सास का ख्याल रखो, ससुर का रखो, अपनो रखो, मनई का रखो, खुदई रखो। जब वह खुद का रखी, सबका रखी, तो सब वही का ख्याल रखिहैं बहुरिया का। और जब मनसवा अपनी पतवाह का चढ़ाई ले, अपनी दुलहिन का अपने सर पर कि काम धंधा न करो, घर में कुछ न करो, नौकरानी बनाए, तो मेहरिया तो सर पर बहिनी चढ़िन जाई। यह कहानी से यह शिक्षा मिलत बहिनी होरी भैया बाबू लोग। आप लोग का बाकी वीडियो कैसी लगी जरूर कमेंट में बतायो। सब्सक्राइब कर दियो दिव्या आरबीएल चैनल का, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो बहिनी होरी। तब तक के लिए भैया बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय।